ये दुलहिन, दुलहिन, देखत हो बच्चा, आजकल के पतोहन का बनता नाई बनत है कि हाँ काम कइ लिहे। देखो पता नाई कान कहाँ रवल काटत ही, बर्तन वैसे जल्ल बल्ल परा है चौकी पहिया, ना चौकी धोए ही ना कुछ, और पता नाई कान कहाँ चली गई। ए दुलहिन! का हुआ अम्मा? का हुआ अम्मा नाई, ई बताओ, सब लोग खाइ लियो तसला भर भर के, अब ओकरे बाद बैठी हो, ई नाई सोचत हो चार ठो बर्तन बाटे लाओ धोइ लेई। एक बात बताई दी अम्मा, अगर जो हमही का अकेले करे के बाटे ना, तो हमार बाँट दियो। हम नाई बनाए खवाए पाई, ना बड़ी जनी एको काम करे, ना ललका एको काम करे। दुइनो जनी ऐसे फगुई के दिने सारा गोझिया, गुलगुला, पूड़ी, बरिया, कुल हमही बनाए है। केउ जनी किनारे नाई गई है, जानू कि नाई? और कुल हमही काम करे, हम नाई कर पाई, हमरो आदमी बोलत बाटे कि अकेले पूरा काम ना करो। हाँ, तो एक बात जान लियो, जे काम करी, तेई घरे रह पाई, और नाई तो आपन आपन मेहरारू लइका ले लियो और जाओ, निकल जाओ परदेस। हम नाई यहाँ कई के धई पाए कि सब लोग खाली खाओ। दादा रे दादा, लढ़िया के लढ़िया काम हमही करी। वही दुइनो जनी, खाली वही उनके तिवारी घर, खाली तिवारी घर, तिवारी घरे दौड़ दौड़ बैठी रहत ही। और एक काम घर के नाई करई है। वह दिन ओका फगुए दिन सारा हमही बनाए है अकेले। लेकिन ई नाई केउ सोची कि अच्छा लाओ जाई, लगा बेल देई या भरी देई या छानी देई, मर मिट के चाहे जैसा बना, हम नाई बनाए खवाए पाई। सुनो, सुनो, तू बहुत काम काजी पतोहिया भई रहो, बहुत काम काजी पतोहिया भई रहो, बहुत काम करत रहो, काहे नाई कमवा कुल कर पावत हो, काहे नाई कर पावत हो? दुनो जने बहुत पटीदारी तू करत रहो, ना तू सुतारे घर का कर पाओ, ना सुतारे बहिरा का, और बतकही तोरे बहुत आवत है, बहुत जबान चलत है। सुनो हे अम्मा, हमार सुनो, हमार सुनो। हम बहुत चुप रहेन अबहीं तक, लेकिन अब हम चुप नाई रहब। ई बताओ, जब 15-15 दिन के ड्यूटी लाग गए, 15 दिन ललका बनावत रही, 15 दिन हम बनावत रहेन, तो ये सुतारे हफ्तो भर नाई बनावत रही दखिनहा? दखिनहा काहे नाई खाना बनावत रही, काहे नाई बनावत रही? कबो तहार मूड़ दबावत रही तो कबो तहार गोड़ दबावत रही, लेकिन ये भीतर जाए किनारे नाव नाई लेत रही जानियो। अब आज जब परि गवा, तब ये छीछा लियदर होए होए गई। ललका चली गई अपने नैहरे 2 दिन के लिए, तोरे उनके लड़कन के टिफिन तक नाई दिही बाटे। नहीं, नहीं, सुनो, कुल गलतियाँ हमरे है। जब ललका बनावत ही तो तू जाए सब्जी करबू, मसाला करबू, लकड़ी कंडा लाइ देबू, कुल करबू, चाउर बीन पछोर देबू, आटा सान देबू, और हमरे दाई काहे केउ नाई जातू, काहे नाई जातू किनारे? और तोहरे सबकी दहाई तू बनावत रहो, हम सांझे बर्तन तक धोए खाना दियत रहन, चाय बनाए सबका दई दिए, जाने चौका लगाई ले, बर्तन छुट्टा माज के धई देतन, और हमरे दाई काहे नाई केउ जात हो? हमरे दाई देखत हो, अगोरत हो कि अब बनाए लिए तब लइका आवे, दुनो जनी खटिया बैठी रहत हो, तब हम बनाए ली थे तब लइका जाइत है। हमहू नाई करब अकेला, हमहू जाइत नैहरे अपने। सुनो, सुनो, इहे हम अबकी देखत रहन, अबकी हम नाई गएन गोझिया गुलगुला किनारे ना, तो अबकी बनाई हो छटाक छटाक भर। नाई जब हम बनावत रहनी, तो बुआ हियाँ दई जात रहा, दुनो बहिनी जी हियाँ दई जात रहा, मौसी हियाँ दई जात रहा, पटीदरियो में सबके हियाँ दई जात रहा, खायु जात रहा। और जे ऑफिस वाफिस जाई, तेहुक दई जात रहा भैया, या के यहाँ बच्ची उच्ची। और अबकी छटाक भर बनाई है, वही अकेल खाई हो, वही इतना दुनिया करकच की ही है। काहे नहीं बोलती बूढ़ा, काहे नहीं बोलती तू? काउ बोली, काउ बोली, बताओ काउ बोली? नहीं, ई बताओ, जब ये खाना बनावत ही, तो हम तहार बार बानी, मूड़ दबाई, तेल धरी, हाथ गोड़ दबाई, कुल करी थे। और जब हम खाना बनाई थे, तो काहे नहीं करती, काहे नहीं करती, काहे बैठी रहती है? एक बात बता दी, बच्चा लोग सुनो, हमरे देहे मूड़ी खाटी, तोहरे सब आपस में झगड़ा ना करो। नहीं, नहीं, सुनो बूढ़ा, सुनो, सुनो, ई तू काहे धांधलेबाजी करत हो? काहे नहीं सही सही बतावत हो? काहे नहीं साफ साफ बतावत हो? आज 15 साल के दिन वराई गए, हम आए रहन तो के आए रही? हमही तो अकेले करत रहन, तार देहो मूड़ करत रहन, खानो पानी बनावत रहन, कपड़ो लत्ता धोत रहन और कथरी बिछौना कुल धोत रहन, तब ये कहाँ रही? काहे नहीं आई रही कर? तो अब आई ही, अब कर रहे हैं, अब हम नहीं करब, ललका कर रहे हैं, यही कर रहे हैं। एक बात बताई दी, जब तू आए रही हो, तो कोनो तू हम्मा नाई बनाए खवावत रही हो। जानो, जेका बनाए खवावत रहो, तेसे जाओ कहो। सुनो, सुनो, केहू झगड़ा ना करो, रह जाओ, खाना हम बनाए, हम बनाए थे खाना, केहू झगड़ा ना करो। हम इनके लड़कन का नहुआई देई, धोवाई देई, खाना पानी खवाई देई, और हमार लड़के वहीं परा रहत रहे खटिया पर। बूढ़ा, तू केतना हमरे लड़कन के तेल बुकवा करत रहू, केतना नहुआवत धोवत रहू, बताओ यू। लेकिन नाई, हम इनके लड़कन का कुल करीत है। और ओकरे बाद महिया हम अकेल उठत रहन ठंडी माजी धोई बनाई खवाई। अब इनके नाई बूढ़ा उठ के बर्तन माजत रही। काहे बूढ़ा बर्तन माजत रही? काहे माजत रही बूढ़ा? ई बताओ बूढ़ा। जब हम नाई कर पावत रहन, ठीक है, तब बूढ़ा करत रही, जानियो। अब तोहरे सबके दाई बच्ची लोग नाई रही, बच्चियों लोग करत रही, हमहू कुल जानी था, गौवा के उराइन उराइन बतावत ही। सुनो, सुनो, ना तू बहुत करत रहू और ना ये बहुत करत रही, दोनों जनी बहुत करत रहू। एक बात जानी लो बूढ़ा, हमारे इनके सब में निबही नाई, हमारे अलगे बांट दियो, हम अपन चार ठो लड़कन लइके अलगे रहा। ना ये सब साग सब्जी मंगाई है, ना दाल तेवना मंगाई है, ना तेल मसाला मंगाई है, खाली बैठ बैठ के खाई है। तो हमार मर्द कमात है, तो हमार मर्द इनके सबका खर्ची नाई कमात है। हम नाई खवाए पाई। तू बूढ़ा हो, तू अपन सबका खवाओ। हाँ, अब समझ में आए। अब जब खर्चा करे के पड़त है, तब तोहरे बड़ी बतकही आवत है। और नाई जब पहले बैठ के खात रही, तोहार मर्दो खात रहा, तब नाई बतकही आवत रहा। आज 4 महीनवा से जब खर्चा करत ही, तब बड़ा मिनमिन लागत है तुहैं। नाई बड़की जीजी, हमें बहुत बेकार लागत है, जानी कि नहीं? मान ली तो तू ना करो, ललका काहे ना करे, एको दिन काहे ना करे? ई बताओ, कहेन आज गोबर पाथ दियो, 15 दिन तक गोबर परा, हम कहेन पाथ दियो। कहा कि हम नाई पाथब, हमार हाथ कटा है, हमार हाथ कटा है, हम बर्तन नाई माजब, हम गोबर नाई पाथब। तो बताओ, हम कोनो ऊ होई, नौकरानी होई कि हम ही चली पूरा काम करी? हम नाई जाब गोबर पाथे। अब ना, अब सबके समझवा में आवत है, अब सबहै बड़की माई बनत हैं, नाई तो यही काम करत करत ही गोड़ घिस जात रहा। का कहा जाए, जो पहियंग हाई के कूटे पीसे के परत, बनावे खवावे के परत, तो समझ में आवत। अब जब बैठे बैठे खात ही ना, तो बतकही दुनिया भर आवत है। कहत नाई चाही बूढ़ा ना, अब वो कह दे तो कहबू कहत ही। नैहरे चली गए रहे, हमार लड़का 3 दिन टिफिन लइके नाई गए है खाना, जानियो? लड़का बनाए दिही नाई है। के कहत है 3 दिन नाई टिफिन लइके गए है? बताई, हमही दादा रोटी सब्जी बनाए के दिए वाली होई। और तोहार लड़का 3 दिन टिफिन नाई लइके गए है? अरे तनी झूठवा कम बोलो दखिनहा, झूठवा कम बोलो। और लड़कवा से कह दो कम बोला, जैसे तू अपना ही हो ना, तैसे तू लड़कनों के सिखाए है। हम झूठ बोलब? हमार लड़कवा झूठ बोली, तिउराइन नाई झूठ बोली है। जानी हो, स्कूल में के बहन जी नाई झूठ बोली है। लड़का 3 दिन कही ना कि खाना खाओ, खाना खाओ, और लड़का कहिस नाई लेके आई खाना। हो देखो दादा, तोहार लड़कवा जब जाए पहले खनवा खाए लेत रहे स्कूल में बैठ के हियाँ, तब कहाँ से खनवा रहे खाए दाई?